हे द्वारिकानाथ, वाह रे गर्मी, वाह रे गर्मी दादा। अरे, जिउ निकर जाई, ई मेर गर्मी है। का हुआ हो? हेलो। ओए? हाँ। तू का कहूँ और बतुआए जगह नहीं मिला रहा? का हाल चाल है? आई गयो हमरे खोपड़ी पर, ऐसे हमरे गरम लाग है, परेशान हन हिये, तू का बतुआए जगह है? अरे हमार हाल चाल ठीक है, और बताओ। या फोन मिलाया है, या बतुआत, या बतुआत। दो तीन चक्कर मिलावा, सुबेरवा से दो तीन चक्कर मिला चुके ना। दो तीन चक्कर मिलावा, सुबेरवा से उठबे ना कि फोनवे तो आ। और सब बताओ, लड़कन बच्चन के का हाल चाल है? का हाल है हमरे सड़वाइन के? ठीक है? आओ, कहत रहो आवे का, अइबो नहीं केहू, कहत रहो कि छुट्टी लेबे हन 4-5 दिन के, अइबे हन। ना कहो इनके बतुआओ जा, हमरे खोपड़ी पे ना बतुआओ। या। अरे चलो, कहो रहा तो आओ, चलो कहूँ टहरी आवा जाए। हाँ, कै बजे दर्शन मेला? हाँ? अरे, हम तो तोहरेन बल पर हन। पर प्रसाद के खर्चा हम लगाए दिए, लेकिन किरावा भाड़ा जब, या तो कहे ना होते हो, कहे हो तब्बे तो हम कहा। हाँ। हाँ। बहुत खीस निकरती हो। हाँ, बहुत खुश हो। वाह रे बप्पा वाह। काहे इतना बड़बड़ात हो? क्या हुआ हो? हाँ? क्या हुआ? अरे साढ़ू आए हमरे साढ़ू। काहे, का बात? अरे तो अपने सढ़ुआ कह दियो, कहूँ तोहार नौकरी चाकरी लगवाए दिए, हियाँ पर आहो। अरे कुछ नहीं बप्पा, है पूछा था कि क्या है। चार पैसा जाओ नहीं साथे कमाओ जाए। हाँ, तो इहो पक्का बताओ। काहे, कौनो गलत कहा? अरे जानत हो आदत उनके, कहा था कि साढ़ू सबने कह दो हुए बुलाए ले जाओ हुए, हाँ कहूँ नौकरी चाकरी लगवाए दिए। हमार बात कराओ, हमार बात कराओ। अरे शांत रहो। अच्छा, अब्बे हम मिलाई थे, अब्बे मिलाई थे, रुको। अरे हम यहाँ बतुआबे कि ओ भैया, खाली हाले चाल लिया था कि इनके दुखो सुखो में शामिल हो, इनका हुए अपने लगे बुलाए लियो। हाँ, यहाँ हमका नहीं किया है डार था। तो हम जाबे तो एक बात जान लो, पूरा परिवार साथ है जाबे, मलकिनी को लेके जाबे। चले जाओ, दुनू परानी जाओ, लड़के बच्चन का सबका ले जाओ, हम तो चाहते हैं भैया। हाँ, हाँ, तो काहे मलकिनी है तो लड़के बच्चे न जाइए, सबका लेके जाबे। हमरे खोपड़ी बैठा हो रहा भूजत हो, हम तो चाहते हैं जाओ। तू लिहो राज हिया। लिहो राज। तोहार सबके फरमाइश पूर करत करत हम खियान जाइत है, खियान जाइत है, आधा होई गए हम। हमार सब फरमाइश तुहिन पूर करत हो। हमार, हमरे मलकिन के, हमरे लड़कन के, हमरे बच्चन के सब फरमाइश पूर करत हो। रहे दो ना पूर करो फरमाइश पूर। हम नेक नेक पहुड़ा रहे। कटा फोनवा काट के। हाँ, कटिगा, कटिगा, फोन कटिगा। और का ई मामला सुनवाई हुआ, ना काट देई तो करी का? दादा रे दादा, रोज का रोज तू 100 रुपया उड़ावत हो, 100 रुपया रोज खर्चा है तो। हम जैसे फोन उठाई और बतवाए लागब, कहाँ चले जाई गर्मियाँ? तोरे बहुत गरम लागत है, हमरा नहीं लागत है। का करे, दूर से फोन बतवात हो। हुए रहा, या कै कमरा में सब है, अगले बगले क्वार्टर लियो, हाँ बतवाओ। 24 घंटा उन्हीं साथे रहो भैया। हाँ, मन हुए साढ़ू बतवाओ, मन हुए सढ़ुआइन से बतवाओ। तोरे मुँह से बतवात रहन, तोरे मुँह से तो बतवात नहीं रहे। हम नेक नेक पहुड़ा रहा, तू का बलायन, हाँ। हुआँ से उठ के आया हुआ और तू का बतवाए जगह नहीं मिला, चले जाए तो खेत तरफ बतवाई लेते हो। हियाँ से कम से कम 500 मीटर चलबे तो खेत मिली, खेते में तो हुआँ पेड़ के तरे जाबे तो हुआँ बैठबे। तो या लाइट का हैया बगर है, हाँ। पता नहीं कब आवत ही, कब जात ही, दप दप करत ही। काहे? हम इनसे बोले रहा थे, मामला करत हो, उठा लियो साइकिल, चले जाओ पावर हाउस। हाँ, जाओ पूछो ना कि काहे लाइट नहीं आवत। कई भर आराम नहीं करे दियो, जाओ। गरम लाग है इनके, गर्मी कुल उतार दीन हमरे ऊपर। हम नहीं, नहीं बतवा दे, बतवा भारू कह दियो। वाह। तो हमरे खोपड़िया बतवा रहा। हाँ, हमरे खोपड़िया बतवा रहा। मुँह बनावा था। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जाओ उठाओ, जाओ। जाओ बतुआओ, जाओ उधर फोन मिला लियो और जाओ खेत के तरफ हुआँ बिरवा के नीचे बतुआओ जाए, अबे पेड़ नीचे जाओ हुए, नहीं कटारे तेरे चले जाओ हुए बतुआओ जाए। चले जाबे करबे, अतरा उबाय दियो न जाब तो करब का? अठई बैठो ना, चले जाओ उठे। बिटिया लड़का अपन बटोरब, मेहरारू बटोरब, चले जाब, आइब ना 2-4 साल हम, आइब ना 2-4 साल, चली वही लंग कहूँ बतुआई चले। हाँ, नाहका बठई नहीं, गलती तो हमीन से भय, गलती हमीन से भय। क्या? या झनमा। पहुड़ो, पहुड़ो। जाओ, जाओ भैया, कौनो लायक नहीं रही गयो। जाओ, जाओ।